अरे टूटा फूटा जूता चप्पल लोहा प्लास्टिक सेव नून लैला। अरे तेरी की, जूता चप्पल प्लास्टिक लोहा लक्कड़ जवन होई सेव नून लैला। अरे जितना पढ़ाई वाले लड़कन हो आवे नून सेव लइ ले। ए लड़के तहूँ आव नून सेव लइ ले। ए लड़के। बाबू, बाबू, हमहू सेव लेब। बाबू, खरीद देना, बाबू। पहिले पढ़ ले चुप मार के, और होमवर्क कइ ले, न तो जवन घूसा मारब न, मुँहा जाए के चपक जाए देवलिया में, समझे? बड़ा आए हैं नून सेव लेइहीं। का करबे नून? नून का करबे? नून का करबे? नून नाई, सेव लेबे बाबू, सेव, सेव खरीदा। नाई, नाई, पहिले खरीदा, नाई तो हम पढ़ब ना, बता देते हैं, हम पढ़बो न करब, जा। ए भैया, टूटा फूटा जूता चप्पल। हे, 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 चल, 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 निकल, निकल। ससुर आए हैं, जूता चप्पल, जूता चप्पल। अबहीं उहे जूता चप्पल उतार के ना, लागब तोका चप्पलियावे, समझे? आइए। आधा चापे बा, हैं? यहाँ लड़किया पढ़त हैं, हैं? थिया यहाँ नून सेव ले ले, नून सेव ले ले। नून ए सकल सारे लेके आई है, नून बेचे। ए सुने, हमरे ऊपर ते ज्यादा जिन अकड़ा, समझे? हम अपन धंधा करत ही, ये चिल्लाई नाई आई बाती। आई है बड़का पढ़वक्कर भा है, लड़के के पढ़ाई न पावत है, कब्बे सेव मांगत बा, खरीद पाया है? आई है बात करत, हमरे ऊपर गरमा, हमरे ऊपर गरमाया तो जिन। सेव तो खरीद नाई पावत है 2 रुपये के, आई है चिल्लाई। सेव के बात करता है, सेव? तोहका सहित खरीद ले, समझे? साइकिलिया सहित, आ जो कबाड़वा लेहे है, कबाड़वा सहित, लेकिन कबाड़वा करब का? और तोहका खरीदे के जरूरते नहीं, तुहू सारे कोनो कबाड़ से कम नहीं है। हमका खरीद लेबा? बा तोहरे हिम्मत, औकात चाहे औकात। 4 साल से धंधा करत बाटी है, ऐसे तोहरी के नाई ना 36 जने हमका रोज मिलत हिन, ऐसे रोज कहत हिन तोहका खरीद ली। सेव खरीदे नाई पावत है 50 ग्राम, चला हन हमका खरीदे, बात करत हिन, शर्म नाई होती तोहका? लड़किया देखत है बेचारा मुहवाई खड़ा बाटे है। तब तोहार के जिंदगी बेकार है तोहार इस बाप हो। चला ही जाया बस चुप मार के, नहीं बहिन तोहका ना मारब चार पांच पड़ाका। आ जो नून सेव लई है निपोरा चरखा ना, कुल छोरी लेब, कुछ कही न पउबे, समझे? इतना केहू गाड़ी में दम नाई ने कि हमका हाथ लगाई दे। अबहिन लगाउब 100 नंबर ने, तो वहीं तोहार औकात ठिकाने आई जाए। चोरकट ससुर, चला है 100 नंबर लगावे। 112 होत है गदहा, 112 पे लागे लागब। तोका मालूम बा कुछ? तो 100 नंबर लगावत रहबा, 112 पे बोलवाए के ना, तो गड़िए तोहरे हम खुदे चार डंडा लगवाई देब। आ हियां से कचर के भगाई देब तोका। चल ऐसा कर ना, ते लगाई ले, लगाई ले, अब फोन लगाए के बोलाए ले पुलिस के, देखी थे तोरो केतनी औकात बा। तू हाथ तो लगाए के देखा हमका, हथवा उखाड़ के ना कबड़वा वाले बोरवा में भर के लेके चला जाब, समझे? हमार हाथ उखड़बा सारे तू, बाढ़े तोरे गाड़ी में औकात, वही गड़िया दुई लात मारब ना, बहराए पड़बा साइकिलिया लेके। सौना है, मफलर सार लगाए बाटे है, गरमतो ना यह करे। हम चाहे जौन लगाई, तोसी मतलब। और ई मफलरवा जानता है, तोहरे जैसे लोगन के लिए लगायन बाटी है। इहम गटइये बांध ले, जौन तोहार सुतुर मुर्गे से गटइये बने, बांध के ई कबड़वा वाले करियलो में बांध लेबे, आ घेरावत के चलब, समझे? सुतुर मुर्ग? सुतुर मुर्ग होए तोर बाप बे, समझे? गदहा सारे। तहूँ तो निहुरिये है। रिड़िये देख, रिड़िये, यही सारे बनमानुस एकदम लागत बाटे है, सार, सकल से। कहूँ सारे लड़के चोरावत नहीं होते यही बहाने। सुन ले बे, सारे ना है तो हमका चोर कहत है। अरे तई खुदे चोर लागत है। आ होई सकत है तई सारे यही चोराई के ले आई हो लड़कियों के जौन पढ़ावत है। ई बताओ तई जाबे कि हियाँ लात खाबे हमार, बताओ। का हो काका, का भा, काहे गुस्सान बाट्या? इही से पूछा। का हो, का बेचत बाट्या? हैं? अरे काका के नाई खियाया का? तबई गुस्सान है न। ई सार नीच है, एका काउ खियाउब? काउ कहे बे? रह जा सारे, नाही तो। अरे यार काका, रह जा, रह जा, हम संभालत ही ने, हम बात करत ही ने, रुका। नहीं, हट, हटा, हट, हटा, तुरंत, तुरंत हटा। ई सार कहे से कैसे हमका? कहब हम, कहब। ते सारे कुकुर है, नीच। कहब, का कर लीबा तू, का कर लीबा? किस बे? किस गरियावत है तई, हाँ? काका के मारे काहे गरियावत है? अबहीं सारे इतना मारा जाबा न, तोहार शकल न पहिचान आए कि तू कबाड़ी वाला है कि तू खुदइ कबाड़ है। अरे यार सुखे यार, तोहरे काका छिनारी के फालतुए बिगड़ी गएन। हम चला जात रहे हैं, हम भाई हमार धंधा है, बोली ने, कहतन केस बोलत हबे, चिल्लात हबे, ई कोनो भाषा है? अच्छा चला जाए दे यार, होई गे जवन होई गे, जा तू अपन धंधा करा, ठीक बा, जाए दे।